पानी आवत बा, का जाना। अम्मा, हे अम्मा, अम्मा, का वहाँ मोटका चिल्लाती है? ए अम्मा, देखत हउ केतना जोर आंधी पानी आवत बा। हाँ रे मोटकी, फुरे बहुत जोर पानी चढ़ा बा। हाँ नाहीं बा अम्मा, बरसे जरूर देखियो, आज गमगमाए के भगवान बरसिहैं। रोजे तो चढ़त है भगवान, कहियो बरसत है। ए, ऊपर ऊपर तिनची बादर देखात बा, बयारी बहे उड़ी जाए। नाहीं अम्मा, टीवी में हम सुने रहन है, आज का पानी बहुत जोर बाटे, आज बरसे जरूर। टीवी में बाजा मगर बताए दिहिन, तो जान लिया पानी बरसे बरसे बा अम्मा। हाँ जीजी, हम मोबाइलिया में देखे रहन, आज पानी बरसे, आज का बहुत जोर पानी बाटे। अरे तो चल दखिनही बेसन वेसन घोर, पकौड़ी वकौड़ी छान, अब बढ़िया गरमा गरम चाय बनाओ, चाय पकौड़ी खावा जाए ठंडा ठंडा मौसम में। मोटकाओ, हरदम इनका लाला लाला जीभ करत रहत है, वही खाइन में ध्यान रहत है तोहार। ए अम्मा, इतना दिन के बाद सुहाना मौसम आए बाटे, त पूड़ी पकौड़ी ना खाए त और काव करे? हाँ, हाँ, और कुछ थोड़ा करे के बा। देखत हउ, सबके धान बैठावे लागे, धान वान बैठे कि ना बैठे? ऐ सोचत है कि भगवान बरसावत है, त चली बेरन वेरन उखाड़ ली, अब धान वान बैठाई लिया जाए एक सरी। अरे अम्मा, धान वान बैठबे करे, धान वान बैठावे इनका बाटे। आज पकौड़िया खाई लिया जाए, बिहान से चला जाए बैठावे। बिहान से नाहीं मोटका, पानी बरसे आज तो बिहान धान बैठे। चला बेरन उखाड़त जा, अब आज धान बैठाई लिया। आय अम्मा, तू तो गजब आफत की हो। आज पकौड़िया खाई लिया दिया, बिहान से अपन बेरनिया उखाड़ा जाए, बैठावा जाए। बिहान फिहान से ना मोटका, आजा बेरन उखरे, चल के बेरन उखाड़ा और धान बैठावा। जब धान वान बैठी जाए, कुल काम होई जाए, तो वही लागे आराम से बनाई खाई पकौड़ी फुलौरी। अरे जाए बहिनी, नवे बरसते भगवान आज तब्बो, बूढ़ा तो जीव के आफत कई दिहिन। तो आवा जीजी, इतना जोर घाम होत बा, यही घमवा में चला धान बैठावा। तिनची ठंडा मौसम आवे देतिन, पानी वानी बरसत, बदरी बदरी हुअत, तब बैठावत। बहिनी, केहू केहू के बैठत बा ना, अब बूढ़ा देख लिया है, इनके ताव चढ़ी गए बा। अब जबले बैठवाए न लेइहैं, तबले मानिहैं ना। का बहरिया फुसुर फुसुर करती है दोनों जनी? चला, चला बहरिया, चला निकला, चला खुरपी उरपी ले लिया, चला बेरन उखाड़ा। ए अम्मा, बहिनी इतना घाम होत बा, तिनची रुक जा तू। जब भगवान तिनची बदरिया करते तब्बे चला जा तू उखारे बेरनिया। यही घमा में बस सोइठा होई जावा जाए। सोइठा ना, तू तो कहबू झुराई जाबू। दुनिया के मनई सब आपन आपन बेरन उखारत है, बैठावत है, तू यही तोहरे घाम लाग जात बा। बड़ी सुकुवार है। कहाँ बा छोटकी? वहू के बुला लिया, चला सब जनी, चला बैठावा। सुना बड़की दुलहिन, अबहीं केहू के ज्यादा धान बैठत नाहीं ना, अबहीं मनई मिल जइहैं। अब हुड़ करे के ताय। बस मनई गिनबे, त मजूरी दिए के परे, पैसा खर्चा होए, यही ले भले बा, अबहीं केहू बैठत नाहीं ना, जा चटकिलिया उटकिलिया के बुलाई लिया, आके अपन बैठवाई लिया, और ओकरे जब बैठे लागे जाए, तोहरे सब जनी बैठवाई दिहु, ऐसे हुड़ भाड़ कई लिया, और हुड़े भाड़े बैठवाई लिया धान हाली हाली। लिया बहिनी, चला अपने में रियता, आ तब के अपन बैठी जाए तो चला दूसरों के हमारी रियता। हर साल ये तो ऐसे करत ही बूढ़ा, पैसा बचावे के मारा मनई गिनबे न करिहैं, अब हुड़ करिहैं। चला अपने में बैठावा, दूसरे के हमा बैठवावा। जीव का गति बा और कुछ ना जीजी। फिर तनहन आपस में भन भनाई लागे, का तनहन भन भनाई लागत है? ए अम्मा, हमरे सब अपने में भले बैठाई ली, आ जे कहा हुड़ फूड़ करे जाए तो केहू के में हुड़ फूड़ करे ना जाब। मनई गिने खुने खुए गिन लिया, हाँ। पैसवा धरे है मोटका? हाँ? धरे है पैसवा, ला दिया। पैसवा दिया, दे मनई गिनी आई। हम कहाँ से पैसा दिया अम्मा, का हम कमाए जात है? आ जब हमरे सबके मनसेधू कमाई तोही धरत है बूढ़ा, तो कहाँ से हमरे सबके लगे पैसा रहे? बड़ा मनसेधू कमाई पे नजर गड़ाए है दोनों जनी। अरे, कमाए कमाए दियत है हमार बेटवे, तो खाती ना है यू। तीन तीन जने कमाए कमाए भेजत है बूढ़ा, तो का कुल खाइन में होई जात बा? गोहूँ, चाउर, सरसों, केराव, चना, मटर कुल खेतवे में होई जात बा, तो केतना पैसा खर्च कर दियत है खाए में? खाए में ज्यादा कंजूसी ना करा, मनई गिन लिया, धान बैठवाई लिया, मजूरी दे दिहियो। कहा थी है मोटका, चलिए अपने बेटवन के कुल कमाई फूंक दी, बारी जाए। दुई पैसा बचाए के धरत हई, त का उ हमरे कामे आए? तोहरे सबके कामे आए। दुई पैसा बची जाए, घर दुआर बनी जाए, कुछ आगे बढ़ी जात जा, तब का ना सोचबू? जेतना आवे कुल खर्चा कई दिया। अम्मा सही कहत हईन दीदी, देखत हऊ सबके घर दुआर बन जात बा, अपने सबके वही में मड़ई मड़ई बाय। दुई पैसा बचा रहे, घर वर बनवावा जाए। बिहान का लड़के बड़ा बड़ा होई जइहें, उनके सबका पढ़ावे लिखावे खर्चा, शादी ब्याह खर्चा, तब कहाँ घर दुआर बनवाए पावा जाए? बड़ा तू पैसा बचावती है। तू का तो जाए परत ना, बहरे बहरे ई घर में रहत हू तो का कहबू और? सही कहत हऊ जीजी, अब घमवा में चलतीन, बेरनिया उखड़तीन, बैठुअतीन, तब पता चलत। घर में रहत ही ना, तब बहुत बतकही आवत बा। चल तू ना जीजी, हमहू चलत हई बैठुआउब धान। तू कहाँ जाबू दुलहिन, हुआँ धान फान बैठुआवे, तू घरे रहा। घरे रहबू, खाना वाना त बनाए रहबू। अम्मा, खनवा संझवा के बनावे के बा, ये जुनिया से का खनवा बनावे लागब? चला धनवा बैठुआ आई, तब एक खनवा बनाई लेबे। देखियो मोटका, देखियो, सीखा कुछ अपने छोटकी देवरान से सीखा। देखा। अरे दूनो जनी तो घरहू पहाड़ होई जात है, बहरहू पहाड़ होई जात है। आ छोटकी, छोटकी घरहू करे के तैयार बा, बहरहू करे के तैयार बा। हाँ, हाँ, त जेका ज्यादा मानत हू, ओकर बड़ाई करबे करबू बूढ़ा। हमरे सब चाहे केतनो कई डराई, कबो हमरे सबके बड़ाई करे है यू? का हम नाय खाना बनावती रहन, हम नाय घर में करती रहन? ए नहीं त जैसे त हमरे सब खाना नाय कबो बनाए है। बनावती रहू, देखत रहन है। खाना बनावती रहू, कही चला दुलहिन किंची खेतवा में कुछ कराई लिया, तो झनकि जाती रहू, हम ना जाब खेते, कि तो घरहिन करब, कि तो बहरहिन करबै। कहती रहू कि नाय कहती रहू? हाँ तो और का, का हुआ घरहू कइले, बहरहू कइले मनई, कि तो घर में खाना पीना बनाई, कि तो खेतिया में कराए। खाइए मनई है बूढ़ा, घरहिन में बनावत खावत 12 बज जात है, तो कब जाए खेते? अरे दूनो जनी चिउटी के मुँह पहाड़ भवा रहत है, न घरहिन सपारी पावा, न बहरहिन सपारी पावा। आ छोटकी के देखा, घरहू हाली हाली कुल कई लियत है, और बहरहू के ताई लपकी रहत है। जा छोटका के लइके, जा बैठुआवे धान, का करे हमरे सब जाई जब हमरे सब नाय करी तब। कि नाय मझिली? और का जीजी, जब अपने सबसे सरियावे नाय करत, कई नाय पाइत, का करे जाए? जाए नहीं छोटका बैठुआवे। ज्यादा तोहरे दूनो जनी कानून आवत बा का? ऐसा कानून आवत बा बूढ़ा, अब जेकर बड़ाई करबू, जे तुहरी ताई नीक बा, वही के लइके जा। और का, जेकर मान जान हुआ तो बा, वही जाए करे। हमरे सबका कौनो माने जान नाय ना, का करे करी? जैसे जेकर सहुरवा रहे, वैसे उ माना जाना जाए। जानी कि नाय? अब ज्यादा हमसे कबोधन किहू जिन, अब चुप्पे खुरपिया उठावा और लेके चला बेरनिया उखारा। हे जीजी, का झूठे अम्मा के मुँहे लागत है? चला चली बेरनिया उखारा जाए, चला। तूहू छोटका कमी नाय है, जब से आए है ना हमरे सबके जीव का आफत कइ देहे है। सही कहू जीजी, हब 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 घरहू कइ लेइहैं, अब बहरो जाए ताई छटपटान रही हैं। इनकी जाति अपने सबका चार गारी सुने के मिलत है। तो जीजी काव करी, हम अपने नैहरे में घरहू करत रहन, बहरहू करत रहन, हमार आदत परी बाटे, तब हमार नाय मन कहत बैठे का। हाँ, ना बैठे के मन कहत, हमरे सबके जीव का नरक करे रहबू। ए, नहीं तो। जा खाना वाना बनावा, धान वान बैठावे जाए के नाई ना। ते कही थी कि तिनची स्लो काम करा करा, तिनची आरामो कइ लिया करा, तबने हमरे सबका मौका मिले आराम करे का। इनकी जाति हमरे सबके जीव के आफत भय रहत है। बूढ़ा हरदम चूड़ी चढ़ी रही है, कहिए उ करती बाटे, तोहरे सब जनी करा। चलबू हमरे सबके साथे बेरन उखरोबू, धान बैठोबू, फिर संझा हुए घरे आवा जाए, तो बूढ़ा इहे कहिए कि सब जनी जा मिलके खाना बनावा। यही कहत हऊ दीदी, धान वान बैठाए के आवा खेते से, तो घरे कुछ करे के मन नाय कहत है। हे दीदी, चला हम बेरनिया उखरुआ के बैठुआ आई, और जब संझा के आउब तो हम अकेले खाना बनाई लियब, तोहरे सबका हम ना कहबे, तू सब जनी आराम किहो। यही कनी मेहरारू बा, कहे सुने कुछ मनबे नाय करत। ऐसे जीजी ये कूद कूद करिहैं, तब तो बुढ़िया अपने सबका और न बैलू करे। हम कही बूढ़ा करती नहीं इज्जत, जब से छोटकी आए बा तब से अपने सब दुई कौड़ी को होई गयन। वही छोटकी को वही छोटकी, जब देखा तब वही छोटकी की बड़ाई करिहैं बूढ़ा। अम्मा, चला अम्मा, खुरपिया ले लिया, चला बेरनिया उखारा जाए, चला। हाँ, चला दुलहिन, चला अपने दूनो जनी उखारी, इनके दूनो जनी जब बतलाए होई जइहैं, तब वही लागे अइहैं। हे मोरी माई हो, लागत बा जीजी कि छोटकी खाना ना बनवइया बा आज, तबे भाग लिहिस। हो जात है जीजी, बैठ के उहे बेरन उखारब, घरे रहब तब हमें इनका खाना बनावे के पड़े। हे मोरी बहिनी, दखिनाही खसक लिहिस। हम तो बहिनी और गादरी है। अगर हम घरे रहब बहिनी, तो हमका चूल्हा बारे के पड़े। इतनी जोर गर्मी होत बा बहिनी, के चूल्हा फूल्हा बारे, के खाना बनाए। से अच्छा बा बहिनी, जाई बैठ के बेरनिये उखारी। ए, नहीं तो चाहे उखारब, चाहे वैसे बैठी रहब। हे बहिनी बूढ़ा हमार बड़ा रंग करे, पतोहियन के तंग करे ना। हे बहिनी बूढ़ा हमार बड़ा रंग करे, पतोहियन के तंग करे ना। भोरवै दिया थी जगाई, हमरे लागै ओंघाई। भोरवै दिया थी जगाई, हमरे लागै ओंघाई। अगर उठी न तो, हो अगर उठी न तो बहिनी हमसे जंग करे, पतोहियन के तंग करे ना। कहियो उठी न तो बूढ़ा हमसे जंग करे, पतोहियन के तंग करे ना। हो आज काल्हि के ससुए बड़ा रंग करे, पतोहियन के तंग करे ना। हो आज काल्हि के ससुए बड़ा रंग करे, पतोहियन के तंग करे ना। अरे, अम्मा, मने छोटकी खेते में पहुँच गए, मझली खेते में पहुँच गए, आ तू यहाँ खड़ी होके गवनई गावती है मोटका? अरे अम्मा, अउतिन तो हई। अरे का गोड़वन जाता वाता बांध ले हो, घुसुक नहीं पावत है। इतनी देर में मनई का जानी कहाँ पहुँच गवा होत है। अरे त अम्मा, वही की दुई जनी टिर्री टिर्री हईन, फुर्र से उड़ जात हिन। आ हम खाते पीते खानदान के हई, हम स्टाइल में आई थी, स्टाइल में। ऐसे ना कि भागत भागत चली जाई बूढ़ा। का, बहुत नखड़ा आवत हुए त बतावा, स्टाइलिया हम झार ली तोहार। हमरे सब बियरन उखारत हई, तो एक काम करा, जा चटकीलिया के बलाई लिया, आ देखा पुरबहा होइहे ओनहु बलाई लिहू। काहे से कहत रही कि अम्मा अबकी धनवा बैठे तोहरे, तो बलाई लिहू, हम बैठुआई लेबै। और हमार जब बैठे तो हमरे में बैठुआ लिया जाए। वहू के बलाई लिहू। अब हाँ, देख लिहू अपने आरी बगल और केहू मेहरारू खाली हुए, तो वहू के बलाई चलियो। हाली हाली अपन बैठी जाए, तब जेकरे में बैठे हुड़ भाड़ करियो। अच्छा ठीक बा अम्मा, तू चला उखारा बेरनिया, हम बला के लइके आवत है चटकीला वटकीला का। हाँ, हम चलत है, जल्दी बला के लइके आवा। रे मोरी बहिनी, बाल बाल बच गयन। क्या बहिनी? ए चटकीला बहिनी। अरे, के बाई ना का चटकीला घरा मा? कीला? अरे बहिनी, कहाँ गई हो? अरे दीदी, का बा? दूर दूरिया, उर दूरिया चबुआवत है का? नेवता दिया है। दिया नाही चटकीला बहिनी, दूर दूरिया, उर दूरिया ना चबुआवत है। आज हमरे धान बैठे, आए है हूड़ किता गिने। अरे जीजी, बड़े अक्सरी बैठे लाग तोहरे धान। ए बहिनी, हमार बूढ़ा कहत हइन कि अक्सरी बैठाई लिया जाए, तवने हूड़ करे टाइम मनई मिली जाए, नहीं जब सबके बैठे लागे त कहाँ मनई मिली है। हाँ, मोटकी बूढ़ा केतनी चालाक हैं। अबे केहू धान नाहीं बैठत बा, और बैठवाई लइहें तो सब मनई मिली जइहें, हाली हाली कुल धान बैठी जाए इनका। का सोचत हो चटकीला बहिनी? त जीजी, आज बैठे धनवा कि बिहान बैठे तोहार? ए बहिनी, आजे बैठे, आए है बियरन उखाड़े के ताई बलाए तुमका। अच्छा, त जीजी, अबहीं त हम खाना बनावती रहन। खानवा बनाई के त चली आयो बहिनी, तब तक हमरे सब चलत है उखारब बेरनिया। अच्छा ठीक बा जीजी, तू सब जनी चला उखारा, अब हम खाना बनाई के अपने बूढ़ा बुढ़ऊ खाना दई के तब वही लगे आउब। अच्छा ठीक बा चटकीला बहिनी, लेकिन तनी जल्दी आयु, ना जनती ना हमार बूढ़ा भड़क जइहें, उनका लागे कि हम बलवाई ना गए रहन तुमका। अरे जीजी, आ जाब, आ जाब, चिंता ना करा, आ जाब टाइम पे। हाँ हाँ, आ जाओ बहिनी जल्दी। अरे हे जीजी। का होइगा बहिनी? ए जीजी, आज हम पकौड़ी बनाए है, खाए ना ले तू दू चार पकौड़ी तब जायू। अरे मोरी बहिनी, पकौड़ी के नाव सुन के एकदम जीभ में पानी आई गवा। लावा बहिनी, पकौड़िया खाई ली तब जाई। ऐ हाँ, बेरनिया तो उखाड़े के बाय। होए त आज बेरन उखाड़ लिया जाए, बिहान धनवा बैठे। तब एतना चिरौरी करत है चटकीला बहिनी, त लावा फिर खाइन ली। अच्छा जीजी, तू बेंचिया बैठा, हम पकौड़िया लेके आवत है। ऐसन पड़ोसिन रहे बहिनी, त कवन टेंशन नहीं रहे। आई हाँ बहिनी, पूड़ी पकौड़ी खाए के मिला करे बराबर। चाहे अपने खिया बनावा, चाहे नौजे न बनावा। उहे कहा बा बहिनी कि जौन भाग्य में लिखा रहत ना, उ मिल के रहत है। आज हमहू दखिना है पकौड़ी छनैया रहन, बुढ़िया छाने नाई दिहिस। आ देखा, चटकीला खिया हमें पकौड़ी खाए के मिली गए। यही कहा थिन बहिनी नसीब। हाँ? जीजी, अरे चटकीला बहिनी ले आयो, लावा, लावा, लावा दिया खाई। खा लिया जीजी, हम जाई पानी ले आई। अरे चटकीला बहिनी, पानी वानी का लेबू, गरमा गरम चाह बनाई दे तू एक आध कप। पकौड़िया के सथवा खाए में मजा आई जात। अच्छा ठीक बा जीजी, जा भाई फिर बनाए लाऊ चाय। हाँ हाँ, बनाई लावा, बनाई लावा आराम से बहिनी, अब पकौड़िया खाए के चाय पी के तबई जाबे। कोनो हुआ बेरनिया भाग जात बा कहूँ, बेरनिया तो उखारे बा, उखारबई करब। हाँ जीजी, यह तो हम चाहत ही रहन है कि बड़की जीजी के बझाई दियो, बड़की जीजी बाझे जाए यहीं। सोचे रहन, अब की सबसे पहले हमहिन धान बैठवाउब, अब बड़की जीजी उजी के बलवा के बैठवाई लेबे अपने में, तब के चली जाब नैहरे, इनके सबके बैठवाउब ना। हुआ देखा जीजी तो हमसे आगे निकल गई। अगर आज जीजी के धान ना बैठा, तब जान लिया बिहान हम बेरन उखरुआई देब, अपना पहले बैठवाउब। का सोचत हौ चटकीला बहिनी, जा बनावा चाय, कि पकौड़िया खतम होइ जाए तब बनउबू? अरे जीजी तू खा, हम तुरंत बना के लेके आवत हई। देखा बहिनी, पकौड़ी केतना नीक बनी रहे, लेकिन कोर्रे खाए मजा ना आवत। की तो बहिनी पकौड़ी साथे चटनी रहे, और की तो गरमा गरम चाह रहे, तबे मजा आवत है। गरमा गरम पकौड़ी मिली बा बहिनी, चली खूब दबाए के खाई और गरमा गरम चाह पी, तब वही लागे जाबे। का हुआ बहिनी, बूढ़ा बिकाई गए है, हैं? नहीं तो। अच्छा, त ये मोटका हियाँ बैठ के पकौड़ी गांठतिया है। हुआँ हम कब से लखत हई कि एक्को मनइवो बहिन ना आए, आ मोटकियो ना आई, आखिर कहाँ रहि गए? ये हियाँ पार्टी मनावती हैं। आहा, अरे बहिनी, बहुत मजेदार पकौड़ी छाने बा चटकीलिया। कोहा मोटका? अरे मोरी बहिनी, बूढ़ा हमार इतनी चांडाल हैं कि जैसे लागत बहिनी कि कहूँ चली जाई तब उनके आवाजिया हमें सुना करत है। अब देखा भाई हमें कैसन लाग कि जैसे हमार बूढ़ा बोलती हैं। भागा बहिनी, झूठे हमरे शंका बनी रहत है। अब्बा दिए बकान मुंगरी मोटका तो दिनहिन में सपना देखबू। ए घूम के लखा हवे। अरे अम्मा! कहो मोटका, हुआँ हमरे सब बियरन उखारत हई, और तू हियाँ आके पकौड़ी गाँठती है। कहन जा बलाए लावा चटकिलिया का, और बबुराही का, पुरबाही का, तो तू हियाँ पकौड़ी खाती है। ए अम्मा, हम तब आवत रहन चटकीला बलाए के, तो ये नहीं चटकीला हमें जबरदस्ती रोक लिहिन, कहिन दीदी पकौड़िया खाई लिया तो जा। ए मोटका, तोहार बहुत लाला लाला जीभ करती रहत है, जब वो पूछती रही तो तू ना खाए होती। हूँ गजबे है वो अम्मा, इतना प्रेम से बेचारी पूछती रही, अब्बे ना खाए होई तोका बेकार ना लागत? पकाई मान रखे चाहिए अम्मा, अपमान ना करे चाहिए केहू का। इतनी मेहनत से बेचारी पकौड़ी छाने रही। हमार बड़की माई भई हुआ तो बतावा मोटका, पकौड़ी सकौड़ी धई दिया और चल के धनवा बेरनिया उखारा। अरे अम्मा, अब खाई दिया, खाती हैं, खाई लिया तो जाए। तो करे चटकिलिया, तैका नाई कहिस मोटकी बेरनिया उखारे का? नाई नाई अम्मा, कहे तो हई। चलती काहे ना बेरनिया उखरुआ, 9 बजती बाटे। का हुआ 10-12 बजे अउबू हमरे खेतवा मा? अने जब तोहरे बैठे थे तो हमरो पता ही है टाइम पे चली जाए। हे अम्मा, खाना बनावती रहे ना, खाना बनैले है, अपने बूढ़ा बूढ़ा ऊपर से दी खाए, तब लागे आई। घड़ी देखे रहा चटकीला, जेतना बजे हमरे खेत में हलबू, ओतने बजे अपने पतोहन का पठाऊ, एका जाने रहियो। सोचा तू 11-12 बजे चली, अब पूरे दिन के हमार गिनती होई जाए, तो ऐसा ना होए। अरे नाही अम्मा, चलत है, यही लागे चलत है। हे चटकीला बहिनी, हम पकौड़िया खात खात जात हई, अब प्लेटवा तुहार बिहान लाइ दे दियब। अरे जीजी ठीक बा, चल अब वहीं खेतवा में हम ले लियब प्लेटवा, चिंता ना करा। हाँ बहिनी जाई, बूढ़ा ना अब्बे और गुस्साए लगी हैं। अच्छा यहाँ लेकिन धरे रहू, धनवा बैठा के लौटब तब आके पीबे। अच्छा ठीक बा जीजी, धरे रहब। अच्छा अम्मा, हम चलत हई, तू आयो। ए भगवान, एतनी दलिद्दरिन पतोह केहू के देखे ना आए रहन हम, जेतनी दलिद्दरिन मोटकी बा। गाँव में चाहे जेकरे हियाँ पकौड़ी कचौड़ी बनती रहत है, ई मोटकी पहुँच जात है चाहे जैसे। पता नहीं कैसे एका पता चली जात है। अच्छा चटकीला बहिनी, चली आयु किंची तियारा जिसे। हमारा बैठी जाए, तौने तोहरो बैठी जाए जल्दी। नहीं अम्मा, हम तुरंत आवत है, बस खाना परस दी बाबा, अपने बाबा के बूढ़ी के, बस। जाई हम पीछे पीछे जाई मोटकी के, नहीं कौनो एकर भरोसा नहीं ना, केहू और के घर में ना घुसल जाए। फलाने के माई, ए फलाने के माई। अरे का हो मोटका दुलहिन? को है अम्मा, तोहार पतोहिया नाई ना? पतोहिया फतोहिया जाए अपने ऐसी तैसी बहिनी, पतोहिया से हमसे कौनो मतलब नाई ना। काहे अम्मा, का भवा? झगड़ा वगैरह भई बा का? ओ मोटका दुलहिन, वैसे तो गाँव भर के खबर तोहरे लगे पहुँची रहत है, हमरे घर खबरिया नाई पहुँची। राम जाने अम्मा, गंगा के हम कुछ नाई जानित, हमें पता ही नाई ना तोहरे घरे का भवा बा। अरे बहिनी, पतोह नाई कुलच्छनी मिली बा हमका कुलच्छनी, अब ते भर मा हमरे घर मा आगी लगाई दिहित। हाँ, फुरा अम्मा, बरी का घर आवा रहा तोहार। जा छोट मोटका दुलहिन, मजाक ना करा भाई, हमार देह जरत बा वैसे। अम्मा का भवा, बहुत गुस्सानी हो अपने पतोहिया के ऊपर। का भवा का बहिनी, गई रहन देखा, त उनका माई कहा कि बहिनी हमार बिटियावा एकदम गाऊ बा गाऊ। भलाई ना आए जानत, और टहल एतनी करत है कि दिन भर बैठत ही ना आए। तब अम्मा टहल वहल ना करत रही का हियाँ? टहल करत रही भतार काटी, सोए के उठबे न करे बहिनी, 9-10 बज जाए तब उ सोए के उठती रही। ओ हिरी मोरी मैया। रोज हमहिन बर्तन मांजी बहिनी, रोज बहारी सैती हमहिन कुल करती रहन, चाय नाश्ता हमही बनाई। 9-10 बजे उठबो करत कही दुलहिन खाना बनाई लिया, त कहे हमरे खाना बनावे के सहूर नाई ना। खाना तुहिन बनावती रही बाबू। त का करी बहिनी, जब उ बनउबे न करे त बनाउब ना। की त कुल घरे उपासे रही। मारा काकी, तू तो बहुत गड़बड़ पतोह पाई गई। गड़बड़ का बहिनी, हमरे बेटा करम फूटी गवा और हमारा करम फूटी गवा। हे भगवान, ऐसे मोटकी से हम परेशान होइ गई एकदम। पठाई थी काव करे के, काव करे लागत है काव। बड़की समाज सुधारक भई ही मोटका, घरे घरे जायजा लेती हैं, केकरे घरे का होत बा, केकरे घरे ना। मोटकी, ए मोटकी। हाँ अम्मा। इहे करे ताई पठाए रहे तुमका? काव करे आए है हियाँ? अम्मा, इनके पतोहिया नैहरे चली गई बाटे, त हम कहन कि एका कही अब धनवा बैठावे का। अब का खड़ी होई के पंचायती करती है? देखत है बहिनी, इनका पठाए रहन कि जा दुई तीन जनी गिनी आवा, अब बेरनिया उखुरवाई लिए, धनवा बैठाई दिए, आ तब के तोहरे तीनों जनी जाए हुड़ दे आई, वनहु सबके खिया बैठवाई दिहु। तो ये बहिनी घरे घरे पंचायत करती हैं, केहू खिया घुसर जाथिन पकौड़ी खाए लगी हैं और केहू लगे खड़ी होई के बतलाइन लगी हैं। तो कोहा बनवारी के माई आज बैठत बा का तोहरे? हाँ बहिनी, देखत हऊ, दई एकदम चढ़ाए हैं, अब बरसे है ये पनिया। हम कहन थोड़ थाड़ तहुले किंजनवा से भरा जाए और बैठावा जाए, तने भगवान बरसा में तो पूरा खेतवा भरी जाए। बहिनी, घर में हमहू सत्तियारे बैठी है, चल तू ना बेरनियो रेनियो खुरवाई ली और थोड़ थाड़ बैठवाई लिया भाई। बहिनी, हमहू अकेले है, हमार पतोहिया चली गई बा, सबके के हम बैठवाए रहब तो हमारो बैठी जाए। तो चला बहिनी, एक दाई तो हम पठाए रहे इनका मोटका का कि जा बलाई लावा। चला चाची, तब फिर चला, घुरावा बेरनिया। तरत आषाढ़वा की लगत सावनवा, आनई हो अइहैं ना। तरत आषाढ़वा लगत सावनवा, आनई हो अइहैं ना। सासू हमारा बिरनवा, आनई हो अइहैं ना। सासू हमारा बिरनवा, आनई हो अइहैं ना। दुआरे पे बैठे ससुरा जी से बुआलई, सुना हो बाबू नाई। दुआरे पे बैठे ससुरा जी से बुआलई, सुना हो बाबू नाई। कई दा बहिनी के बिदैया, सुना हो बाबू नाई। कई दा बहिनी के बिदैया, सुना हो बाबू नाई। अंगने मा बैठी है सासू बड़ैतिन, सुना हो मैया नाई। अंगने मा बैठी है सासू बड़ैतिन, सुना हो मैया नाई। कई दा बहिनी कई बिदैया, सुना हो मैया ना। कई दा बहिनी के बिदैया, सुना हो मैया ना। कई दा बहिनी के बिदैया, आनई हो आए ना। देवई बिना कह बेटा दाना से दहेजवा नाही हो दिहा नाई। बेटा एकहू रुपयवा नाही हो दिहा नाई। देवई बिना कह बेटा दाना से दहेजवा नाही हो दिहा नाई। बेटा एकहू दहेजवा नाही हो दिहा नाई। अरे बड़की दुलहिन, आज तो तू बहुत पुरान गौनई गाय दिहु हमरे मन के। ये कुल गौनई हमरे सब गावत ही रहन पहिले, इहे कुल हमका नीक ही लागत है। चला बहिनी, कम से कम कुछ तो नीक लाग हमार बूढ़ा का। ना बहिनी, छोटकी पतोहिया का आगे हमरे सब नीक ना लागित बूढ़ा का। मोटका दुलहिन, का करे गौनैया रोकि दिहु? गावा बहिनी, बड़ा नीक गौनैया लागत रही। अरे मनही बूढ़ा का जनी का टुपुक दिहिन बीचवा मा। का बनवारी माई, तुहू का जनी का बीच पुटुर पुटुर बोले लागत हो। गावे दिया, बहुत बढ़िया लागत बा गौनैया। पूरी गौनैया गायो बहिनी। हाँ, एका आज हम पूरा सुनबै। कि हाँ मोरी बदनमिया नाही हो दिहा नाई, बेटा एकहू दहेजवा नाही हो दिहा नाई। इहा मोरी बदनमिया नाही हो दिहा नाई, बेटा एकहू दहेजवा नाही हो दिहा नाई। लियावई के कहे रहा मोटर से गड़िया नाही हो दिहा नाई, एकहू टूटही साइकिलिया नाही हो दिहा नाई। से हुआ थी ललचही मनई। फिर बोल दिहु बनवारी क माई। अरे सुनई दिया बहिनी गवनैया पूरी। गा पतई है गा। लियावई के कहे रहा मोटर से गड़िया नाही हो दिहा नाई, एको टूटही साइकिलिया नाही हो दिहा नाई। मोरी कराया बदनमिया सुना हो बेटा नाई। मोरी कराया बदनमिया सुना हो बेटा नाई। लियावई के कहा बेटा सिकड़ी अंगूठिया नाही हो दिहा नाई। एकौ चांदी कई मुनरिया नाही हो दिहा नाई। लियावई का कहा बेटा सिकड़ी अंगूठिया नाही हो दिहा नाई। एकौ चांदी कई मुनरिया नाही हो दिहा नाई। मोरी कराया बदनमिया नाही हो दिहा नाई। मोरी कराया बदनमिया नाही हो दिहा नाई। तोहरी बहिनिया के विदा नाही। मोरी मैया, बुढ़िया बिदा नाय किहिस देखा। हाथे जोड़ी पैया गिरी बुआ लई बीरनवा, सुना हो मैया ना। हाथे जोड़ी पैया गिरी बुआ लई बीरनवा, सुना हो मैया ना। बिदा बिदा मोर बहिनिया, सुना हो मैया ना। बिदा बिदा मोर बहिनिया, सुना हो मैया ना। हम तौ हई हो मैया बहुतई गरीबवा, कहाँ से देबै ना मैया अतना दहेजवा, कहाँ से देबै ना। हम तौ हई हो मैया अतना गरीबवा, कहाँ से देबै ना मैया अतना दहेजवा, कहाँ से देबै ना। झुमका सिकड़ी अंगूठिया, कहाँ से देबै ना। तोहका मोटर से गड़िया, कहाँ से देबै ना। झुमके सिकड़ी अंगूठिया, कहाँ से देबै ना। तोहके मोटर से गड़िया, कहाँ से देबै ना। खाई के नाही मैया टुकड़ा भई रोटिया, कहाँ से देबै ना मैया अतना दहेजवा, कहाँ से देबै ना। खाई के नाही बाटे टुकड़ा भई रोटिया, कहाँ से देबै ना मैया अतना दहेजवा, कहाँ से देबै ना। हमारी नीलजिया तू रखा मोरी मैया हो ना, मैया कइ ना दे तू बहिनी के बिदैया हो ना। हमारी नीलजिया तू रखा मोरी मैया हो ना, मैया कइ ना दे तू बहिनी के बिदैया हो ना। संगवा कई सखिया लवटी सब आई, सुना हो मैना, लखई बहिनी कई रहिया, सुना हो मैया ना। संगवा कई सखिया लवटी सब आई हो ना, मैया लखई सब बहिनी कई रहिया हो ना। जब बहिनी जइहैं हमरे ना घरवा, हँसत के निकरै ना मैया मोरी महतारिया, हँसत के निकरै ना। जब बहिनी जइहैं हमरे ना घरवा, हँसत के निकरै ना मैया मोरी महतारिया, हँसत के निकरै ना। जब हम कमाबै मैया देस परदेसवा हो ना, मैया पुरई देबै तोहरौ मंगनवा हो ना। जब हम कमाबै मैया देस परदेसवा हो ना, मैया पुरई देबै तोहरौ मंगनवा हो ना। हमारी नी भूल चूक माफ करा मैया, बिदा हो कई दाना मैया।